कलुआ, कौन बात है? गुस्सा ना तो कही बड़की अम्मा। अरे कहबे पहिले, का गुस्सा है? अरे बड़की अम्मा, तोर सड़िया देखे लपलपात है, कहूँ जाबे ही हो? दखिनहा चमकात ही। अरे करेठऊ दहिजरुक पूत, इहे साया साड़ी सबके निहरबे करबो, और काउ करबो तू? देखत ही बड़की जिज्जी, ई करेठवा दहिजरक पूत कहत है चमकत ही हो। काउ कही दखिनहा, करेठवा के एतने अकिलिए है। कुछ गलत कही देन बड़की अम्मा? ई ना तो पहले कह रहे रिसियायो ना। अरे करेठवा, हम तो जानी कौनो नीक बात कहबे, सुने होबे कौनो बात कहूँ से, लेकिन तै हमरा ही सबका पहिरब ओढ़ब निहारे लागत है। अच्छा बड़की अम्मा, अब कुछ नहीं बोला, तोहरे सब बतुआओ। अब हमरे सब कुछ सुनबो नहीं करब करेठऊ तोहार बात। और कहो बड़की जिज्जी हाल चाल? बढ़िया है दखिनहा, जौन कटि जाए वह ठीक है। बड़की जिज्जी, करेठवा सही कहत रहा, सड़िया तोहरे ऊपर बहुते नीक लागत है। हमार नीक है तो तोहरे कहाँ पट्टे है? सावन का महीना है, हरियर हरियर लहरात है। अरे जिज्जी, काउ कही हम, बड़ा झगड़ा कल्लब तो लइ पाएन हरियर साड़ी सावन मा, लेकिन ई हरियरका सड़िया दखिनहा तोहरे पे एतना नीक लागत है कि का बताई हम। कहूँ हमार नजर न लाग जाए तुहें दखिनहा। नाही बड़की जिज्जी, तोहार नजर लाग जाई हमरे? अरे चमकौआ तो तू अपना पहिरे हिउ। अरे दखिनहा, एका हम लइ लिहन है, बिफैया के भूखी रहित है, तो जल वल चढ़ावे के रहत है पहिर के। हाँ, तब तो तोहार जमा है बड़की जिज्जी। दखिनहा, अबकी तुहूँ लइ लियो एक ठो पियर साड़ी, आखिर भूखी रहत ही तुहूँ बिफैया। और बिफैया का सबका पहिरे के चाही पीली साड़ी। सही कहत ही बड़की जिज्जी, लेकिन का करी, बूढ़ा हमरे तो लड़े झगड़े ये हरियर साड़ी एक ठो लइ दी है सावन में पहिरे खत्ती। ऐसे है ये हो दखिनहा, लड़न झगड़न कपड़ा लत्ता मिलते है, ओके खुशी से लइ दियत है। अरे दखिनहा, हम तो भुलाई गएन पूछे के तुहसे, ललकी के घरा कान का हल्ला दंगा हुअत रहा सुबेरे सुबेरे आज? अरे जिज्जी, उनका नंद आई ही ललका के, कचाहिन किहे रहत ही संझा भिन्नही दोपहर कुल। जीना दुश्वार किहे ही ललका के। काहे हो दखिनहा, ई मेर काहे करत ही? कि तो चला जाए ललकी घरा, देखा जाए। हाँ बड़की जिज्जी, ठीक कहत हिउ, चली उनके घर ही चला जाए। अरे ललका, ललका, कहाँ गई ललका? हाँ बड़की जिज्जी, आई गयन। हमार बड़की जिज्जी, एकदम से दोनों जनी तो ठनी बनी हो दादा। कहूँ क तैयारी है का बड़की जिज्जी? अरे नाई हो ललका, कहूँ तैयारी वैयारी नाई है। सोचा गए चली ललका से भेटाए आई। केस झगड़ा होत रहा सुबेरवा तोहरे घरा? अरे हमार बड़की जिज्जी, काव बताई तुमसे, नंद हमरे आई तो बूढ़ा हमरे कह रही खोवा चला डारो, पंचमी नकचान है। अरे बड़की जिज्जी, गैस पे दूध धई के चली गयन बर्तन मांजे, दूधवा पूरा उबल के बही गवा। बस नंद हमरे देख लिही, बूढ़ा गई बताई दिही। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा हमरे सुनते भरे में भागी उठ के वहां से, आग पहुंची गैसे के लगे, देखी कराही में दूधवे नाई है। तब का भा ललका? अरे हमार बड़की जिज्जी, जवन पाई तवन उल्टा सीधा बहुत बोली हम्मे। अब का करी बड़की जिज्जी, गलती तो भइन रहा, अब मुड़ी नीचे कई के कुल सुन लिहन। ठीक किहू ललका, आपन गलती रहे तो चुप रहे में भलाई है। और कहाँ है नंद तोहरे? देखाए नाई परत ही कहूँ। अरे जिज्जी, सूती बैठी होइहैं कहूँ, कहाँ जइहैं? अरे नाई दखिनहा, हम्मे बोल बोली के निकरी हैं दोनों जनी, कहाँ गई हम जान नाई पाएन। अरे नइहरे नाई जाबू ललका, कहिया जाबू पंचमी नकचाई है? जात तो रहबे किहा बड़की जिज्जी। अरे कैसे जाब बड़की जिज्जी, नंद हमरे आई ही। हम नइहरे चली जाई तो सोचिहैं हम आएन तो नइहरे चली गई अपना। कहे वाला काम ना करी बड़की जिज्जी, मना तो कहते रहा जाए के। नइहरे के पंचमी कुछ अलगे रहत है। सब सखी सहेली अइहैं अपने अपने घर से। तोहरे सब जाबो बड़की जिज्जी? अरे हम तो जाबे करब ललका। 8-10 दिन से नइहरे से हमरे फोन आवत है, कहिया आइबू, कहिया आइबू। और हम कहि दिया ना, पंचमी एक दिन बाकी रही तब आइब। कहती तो हमहू चलत रही बड़की अम्मा। झलुआ लुआ झूल आइत, ये झूलते ना इनके। हाँ, हाँ, चला चले करेठवा, तहू चला चले। दखिनहा तो बोलते नाही बड़की जिज्जी, ये नाई जइहैं का? काहे नाई जाब जिज्जी, जाग तो है ये है, हम्मे नइहरवा। बड़की अम्मा, तब कैसे चलबो? कैसे चला जात है? दिना आवे देबो कि आजे बताई दी तुम्हें कैसे चलब? ठीक है बड़की अम्मा। तो जाओ बड़की जिज्जी, तुहू अपने नइहरे घूमि आओ, दखिनहा अपने नइहरे घूमि आओ, हम यहीं रहब, का करब। इतना ध्यान रखो, तोहरे बहुत जल्दी जल्दी आयो बड़की जिज्जी। हाँ हो ललका, तू टेंशन काहे लियत ही, हमरे सब जल्दी आयो। हमरे सब चलित है घरे अपने अपने। बूढ़ा अगोरत होइहैं, बड़ा देर होइ गया है।